हमारे ऊपर नहीं है, भाई। अरे, अरे, भागो। ओए, उतर गई, इनका भूत उतर गई, उतर गई। तो देख के दिलवा मैडम जी, लव you, love you बोले। कौनो देखाते ना है, कहाँ गई? ए बनरी के माई चोन्हरी, कहाँ बाड़े रे? आउ हेने, आउ हेने। आवतानी, जब देखा तब बुलावतानी। का कहतानी? अरे, इतने देर से आवाज लगावतानी, तुम्हें कौनो पता होता नहीं चलत है का? आवाज लगावतानी, रोज रोज आवाज लगावतानी, मालूम नहीं का कहतानी आप। लगावतानी। और कुछ काम उम बा कि नहीं? बहुते काम आओ हमका। चला ठीक बा। का कहा चाहत हैं? एक चीज लिया आइल बानी। तो देई ना। देई? पहले आँख बंद करी। आँख बंद करी जल्दी। हाँ, आँख बंद करी। ठीक है, हम बंद करत हनी। बंद करी। बताई, देई? ऐसे ना देबै, ऐसे करत तब देबै। दे, देख ले। हाँ, ले, आँख बंद। हम देख ले, निकाले है बानी ना। तब ले, तब ले, सूँघी ने। अरे, बड़ा महकत है, कहाँ से लेके आई? पड़ोसी। पड़ोसी? हाँ। तू चोर हवा का? ना, हम चोर नहीं थे। तो फिर पड़ोसी से काहे लेके आई बा, हमका देतानी? हमका होकर बगलिया में मेहररुआ देहले बानी। कहे ले जाई। दूसरे के फूल लेके आई बानी तो हमका देतानी? हाँ। हम ना लेब तोहार फूल। ले ली, ले ली। नहीं, हम ना ले ली, ले ली। ले ले, हमें लेट होता। ले जाई, जहाँ से लेके आई, वहीं दे आई, हम ना ले। अरे, हम ही बाजारे जातानी। टाइम हो जाई, संझा हो जाई, मुनियार हो जाई। तो कब आई? आई संझा तक, 4-5 बजे तक आ जाइबे। और सुने, बनरी के दादी अनहरी से कहि दिहू। का कहतानी, फिर से कही? बनरी के दादी अनहरी से कहि दिहू। अच्छा, का कह दी? कि खेते ओरी चली जइहीं। ठीक है। हाँ। तो जाई आप। मनई बोलौले बानी धान काटे खातिर। ठीक है, हाँ। जाई आप, हम कह देतानी। हाँ, और धान जाके कटवा लीही। ठीक है, जाई हम। हाँ, जा। बाय। बाय, जा। जब ही देखा तब ही हम लगावत रही थे आवाज, परेशान झूठ है जाए थे। का भाई, और बड़ी चूतिए हैं का है? हमहू लागत ऐसे। जातानी बजारे, देखत है कौनो का जाने सुंदर कौनो और मिलिन जाए। चला, जात है। ये तो कह के चल गए कि बनरी के दादी के अनहरी से धान कटवा लेइहीं, त हम कैसे कहतानी, समझ नहीं पउले। दिखत नइखे सुबह से, हम चलतानी ना उनकरा लगे, उन्हीं से पूछब कि कहाँ गयल रहलिन ओ। अरे ए अनहरी, अरे ए अनहरी, सुबह से गयल रहलू ब्यूटी पार्लर, त अबे तक तोहर मेकअप ना पूरा भइल का? अरे ए अनहरी, कह के गयल है जाके धान काट आवा खेते में, बहुत नुकसान होतिया। अरे ए बुढ़िया दादी, ए अनहरी, का हो? जाके धान काटी, तू कह के गयल रहला ना, देखा तोहर माई का करत आड़ी दादी। वाह भाई वाह। वाह। बड़ा गजब लागत है। वाह। वाह रे अनहरी, वाह। तो हमें लगत है हमहू पाउडरवा ऐसे ऐसे लगा दे क्या? ऐसे। ऐसे तो और उज्जर लागे। अरे जाई देई, ए सुनी, अनहरी है तो इसका मजाक ना बनाई। नहीं, तो का है, धनवा नहीं काटे गइल रहे का? नहीं, सुबह से गइल रहली ब्यूटी पार्लर, सज के आइलीन, फिर मेकअप पे सजावा लगली, मेकअप पे मेकअप होता, तो का करी हम? आप ही बताई ना का करी? अरे बूढ़ा बा, हमें तो बूढ़ा के देख के एक गाना गावे के मन करता। गाई ना, सुनी हम। ई अनहरी के देखा ताड़ा का करताड़ी। होठों जैसा होठ नहीं है, लाली का दिल करता है। इसको लग रहा है ना, का कहतानी जो बोलत रहनी कि अनहरी ना, हाँ। ई अनहरी लगता कान से भी बहरी बा। बहरी बा। तबे त ना सुनतानी, का कहतानी हम लोग। देखी, अपने मेकअप पे ध्यान बा। वाह। का होई, आप बताई। अब चल के जाके धान काटी, पीटी, ढोई। हमका तो ई लागत है। का लागता? हमका तो ई लागत है कि यही जो पाउडरवा हम लियाल बानी मार्केटिया से, छोप देई का? छोप देई, छोप देई। अब इनका मेकअप ना सब बड़ा बढ़िया लगे, बड़ी सुंदर लगी बुढ़िया। लगाई आप। बुढ़िया तो एकदम जवान दिखत है। लगा देई, आपकी दादी है ना। दादी है तो दादी है। आँख से अंधी थी ना, कान से भी बहरी हो गई, चाहे जो कर लो, मारो इसको। अच्छा, आज हम आजमावत है, ठीक? ठीक है। हाँ। देखी, इसको दिख रहा है का? दिख रहा है का? नहीं दिख रहा है ना? अब का कहा जाए इसको? ये तो कोई काम धंधा। सुना तानी? इसके कनवा में ना सीख नाई। देखी, कल बलाई, आवाजिया पहुँची। डाल देतानी सीकवे। है अरे जाई। ना, अरे नाई। ई बहुत ज्यादा मोट हो जाई तो जाबे न करी। छोटवा दिखाते नहीं बा। हाँ, कुछ करी। अरे जल्दी उठाई बुढ़िया के ना, हम तो सोचे तानी ये निपट जाती तो ठीक था। अच्छा, आज हम निपटावे देत हैं। निपटाई देई आप। ऐसे करत तानी। तेरहिए के पैसवा कहाँ से आई? इसीलिए तो कहा तानी मर जाई तो बोल दो कीड़ा बिच्छी काटे, कौन से खुशी बा कि हम लोग तेरही करब इनकर। ओहो। हाँ, उसी में निपट जाई सब। तो रुक जाई थोड़ी देरी और। ये निपट जाई तो हम लोग चलेंगे बाहर। Hello, one, two, three, four, mic testing. कोनो असर नहीं थे। कौनो रिस्पॉन्स है नहीं देत है ए, बुढ़िया। एक बात बताई, इसको बुढ़िया के ना कोई जहर वाली मूस ऊस के दवा ला के दे दे, मर जाए। और दोनों चलेंगे, हम लोग ऐश करेंगे, इसको यहीं छोड़ दें, दफना देंगे। अरे मोदी का, योगी बाबा का सरकार बहुत बढ़ गए है। अरे बढ़ गए तो उससे का मतलब, हम नहीं डरते। 302 लगाई के अंदरवा ठेल देई। बुढ़िया तो जाबे करी, पिछवा से चार हाथ पगवो लेके जाई अपने संग में। तो का करल जाई बताई? देखी, इसका मेकअप बंद ही नहीं हो रहा है, अब का होई? ए बुढ़िया! ऐसन करी, बुढ़िया के मार देई जान से। चुड़ैल बन जाए, चुड़ैल। ये देखो ना। तब का करी, बताई ना, आप तो हमका रोज रोज चिल्लाती। अरे ऐसे ना करी, पागल हो जाई बुढ़िया। हू हा, हू हा, जिंगलाला, हू हा। नाई सुना तो बुढ़िया के मजा ले लियो। हाँ। ले लियो, ले लियो, मजा ले लियो। जिंगलाला हू, जिंगलाला हू। ये कह दिए, देखा तो। ए बुढ़िया। कोई असर ही नहीं पड़ रहल बा। ए बुढ़िया के ऊपर सच में भूत आ गइल बा का? हमहू के लागत है। कोई बरम ओरम तो नहीं हाँ, ऐसा लागत है, लागत है। भागी यहाँ से, भाग चली, हम लोग अपन धान काट लें। इसको उठाओ, देखो उठती है, उठी ना, ए बूढ़ी माई उठी, उठाई ना। ई तो इशारो नहीं समझत है। उठी, ए, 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 झटका मारत है जैसे 11,000 वोल्टेज हिट हो जाए। वो बुढ़िया के ना मेकअप जवनी है ना, हाँ। वो जौन भूतैनिया चुड़ैनिया है ना, हमें लागत है वही ऊपर आ गए, बेकरे ऊपर आ। अब बताई कुछ उपाय। हमरे लगे है, हम आवत है। जाई। यहीं रहू, जाऊ मत कहीं। ठीक, ठीक, ठीक। का करतानी? भूतवा उतार दे, भूतवा। ई तो उठाता नहीं भूतवा। देखी आपके ना ऊपर चढ़ जाई भूतवा। ना, हमारे ऊपर नहीं, भाई। अरे, अरे भागो। अरे राम रे। अरे राम रे, अरे राम रे। इधर बहुत बड़ी चुड़ैल। ए, ह्रीं क्रीं चामुंडा विच्चे स्वाहा, ह्रीं क्रीं चामुंडा विच्चे स्वाहा, ह्रीं क्रीं चामुंडा विच्चे स्वाहा। भूत। उतार दे, उतार दे, ओम ह्रीं क्रीं चामुंडा विच्चे स्वाहा, ओम ह्रीं क्रीं चामुंडा विच्चे। इसे उतरता नहीं, भाग, हम जाता नहीं, यहीं आप देखिए, हमके ना मतलब भागी। भाग जा, भाग जा, भाग जा। बस, हो गया, हो गया, हो गया, मैंने बैठा दी, हो गया, हो, उतर गया, इनका भूत उतर गया, उतर गया। कहाँ बाड़ी रे? चल भाग, भाग, भाग। भाग गई, भाग गई, भाग गई, अब उठा, भाग गई। का भा भैया? हाँ? का भा? उतर गया। का? भूतवा जवन तोरे अंदर हो रहा। भूत? हाँ। ये कुल का हो? ये कुल का करत हऊ? का है कुल? गई रहू ब्यूटी पार्लर, गइल रहलू तू तो। हम कहीं नाहीं गई है। आ, देखा। हम कहीं नाहीं गई है। त ई सब का लगाए बा? धान काटे कह के गई रहली। बहुत लगल बा, कुछ सिंगार पटार करल बालू तू। हम? हाँ। हम धान काटे कह गई रहली। अरे बापा रे। पोछा, पोछा जल्दी ओका। सबेरन गई हन, मेकअप कराई के आई हन, तब से फिर मेकअप, फिर मेकअप। पता नहीं कौन भूत पकड़ ले बने। के लगाए है कुल हमरे? तू ही लगावत ताड़ू बैठ के, खूब ओठ लाली पाउडर खूब घस घस के लगावत ताड़ू। इतना हम लोग बोलावत ताड़ी, तोहरे समझी में ना आवत का कहा ताड़ी, का ना कहा ताड़ी। कौन लगावत रही है? हे, का हो बताओ पहले। तो ईटा हो। ईटा हो? हाँ। हे, का हो भाई? तेल हो। ई तेल हो? हाँ। हे, का हो भाई? हे, हे, हे। ई का हो भाई? हे अम्मा जो ऐसे से लगा जात है। अच्छा, अम्मा वाला हो। पानी ले आओ दुल्हन। हे वाला का हो? ई जौन है मन ऐसे से कह जात है। अम्मा वाला हो? हाँ। दुल्हन पानी ले आवा। हे का हो भाई? हे अम्मा जौन पहिर जात है। अम्मा पहिर जात है? हाँ। ला तब हुआ कह रखे लो पहिर हटा। पहिर पड़ जा। पहिर आवा। हाँ, उल्टे पहिरे था, वो दिमाग में ना काम करेगा। हाँ, भाई, पहिरे। अब लेके चली इनका। इनका लेके चली। कहाँ? वो कुछ दिखाता नहीं। अरे, कहाँ जाबे? अच्छी ना ले चला बिना। इन्हें भी तो बड़ा व्यवस्था करे है ये। का करे तानी? अब हाँ, भूतवा आई जाए फिर, तब का करबो? चमड़ा के चप्पल सुंघाई ना। चमड़ा के नहीं, उतारा मोजा, वही पुराना, वही सुंघावा ना। कहाँ हेरा है? आ जाके लेके आई आप। मोजा, मोजा ना ले आई। का बोलत है बच्ची? हे बुढ़िया, ते चुप रह। तो का कहे रे, धान काट के गिराई दे, कुछ करे, नहीं करे। चल भैया, चल, चल काट दे, चल। आवत है, आवत है। चल भैया। आवत है, ये ऐसे बैठे रहो। हथियवा दे। अरे पनिया लियाओ तू ना हो। ई का कुल में लगा बाटे देखा। अब बुढ़िया उठाई जब लई चला। अब देखे चली। ना, हाँ। चली का उठाई। बच्ची? उठी अरे हम ना। बुढ़ापा ना, जवान आए हैं। उठ, उठी, उठ, उठी, उठी, उठी। उठ, उठ। उठ, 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 उठ। उठ, चल। चल, अरे, चल, जो धान काट के आए ना, आए ना पहले। सब देखा था, सब देखा था, खाली काहे के बैठी है, काहे के बैठी है, जैसे भूखा ही पकड़े हैं।